का हो, ये का निहार? का निहारी यार, गर्मी के मौसम तो यही कही यार, रसगुल्ला खाए के मन कहत यार, कतहूँ बराती नहीं मिलते, का हाँ यार, अब तो बियाह नहीं होता सारे का। कोनो भरोसा नहीं, मरते काट के रही हो जाए, नहीं तो खा जाए। अरे यार, बियाहे में मिलत तनी बारात घूमे जाए के मिले, तेरही में का घूमे जाइए? अरे, खाए से मतलब पूरी और का करे कहा तुम? बड़ा भाई। भैया राम राम। राम काका, राम राम। भैया का करत ही? बस, बस बतियात ही, कोई पूरी नहीं मिल जाए खाए, कतो पूरी मिल जाए खाए का? पूरी मिले बच्चा। क्यों, खत्म होगा? खत्म नहीं बा। हाँ। हम कल चले आया। का करे? और हमार शादी है। बुढ़ाए गए यार, बियाह करत हैं, देख लिया। हमार शादी है। अब आया। तोहार उम्र कहाँ है बियाह करे का? यार, का हमारे उम्र में का है? कोनो मेहर मिली है भैया का? हाँ, टिप टाप। सब मिली है? क्या माल है? ये? एक से राल टपक जा। वो तो देख लीजिए, जवान जवान हो तो काटा काटा जाए, मेरे को देखा जाए। हाँ, नहीं देख लीजिए। चलो ठीक काका, हो गया। आया। ठीक, ठीक, चलो। चली कहाँ? ठीक है, ठीक है। जरूर आया। हाँ, जरूर है भाई। हाँ। मेहरारू बात ये है, वो कहे। हाँ। आप जरूर हम। का यार, ये यहाँ आओ यार। हाँ। यार, ये बुढ़ौना के पसंद कैले इसको। चला देखा जे, मेहरुआ बढ़िया होए तो चपा जे। तो चला तनी के मनोरंजन कर लीन जाए। कहूँ मनोरंजन करी हो अब? अरे का भाई, जौन करेगा तौन की करी। बियाहवा होइ जाए दिया तो फिर चाहे जौन की है। अरे पहले मजबूताई दिए तो ली। अरे मजबूताई देखे जब देखे का है। देखा भाई, हाँ भाई। अगर सटर पटर कौनो चीज तो नहीं ना, नहीं तोहार गांठी सटर पटर चहुअत हुए। हाँ, तुहार सटर पटर जैसे होई। हमार तो बिल्कुल टाइट है हमार गांठ। कहाँ टाइट है? अरे आओ तू। नहीं भाई, अबे नहीं। ए, सुना तो। हाँ। तू देखा, अब तो शादी हो, चला तनी तो। नहीं। हाँ। होइ जाए दिया। अरे तो। आओ, तू तनी। नहीं, होइ जाए दिया तो। अरे, कहू है? हाँ भैया। आगे नहीं यार, बियाह हुआ तैयारी देखा तो। आओ, आओ, आओ। तो बियाह यहीं होएगा? यहीं बियाह हुआ है। यही दुल्हनिया का है। अच्छा, यही है का तोहार मेहरुआ? हाँ, मेहरुआ यही है। काकी, आओ, बढ़िया है। हाँ भैया, बैठ हम। कहाँ से इनका लहाए ले हो बियाह करे के बड़ी? अरे, अब का बताई, अब लहे। तोरे बुढ़ापे में जवानी छा जाएगा। ए! का कीन जाए? ई का कहता है? गंधन देखत नहीं यार, काकी बुढ़ा नहीं, जवान है। बुढ़ा नहीं है यार, जवानी है का ये? हाँ, माछी लागत। ये बड़ा बुढ़ऊ क्या अपने में बहुत मोहब्बत करी थी। अरे, बुढ़ऊ जौन है ना। अच्छा, चला, बियाह हुआ करा, फिर चला। तनी मोहरा देखाइया तनी के। देखा दिया। अरे, देखा आए यहाँ। अरे, मुँहा कहा थी और कुछ देखाई ना। अरे, हुआ ना देखा यार। ओमा बरैया के छत्ता है। अच्छा, सही है, टाइट, सही है, टाइट है हो। ए भाई, हमारे बूढ़ा की का बात, सब तू है लिया था। अरे, देखी तो है, तोहे लायक के है कि नहीं रे? अच्छा, अच्छा, देख लिया, देख लिया। हाँ, मतलब, हर चीज फिट है कि नहीं इनके? देख लिया, अब तराई तनी के मान लिया भैया। वही हम कहता है, ये क्या कहे, यार, इनका तो बढ़िया बैठक चाहिए, टनटना के बैठक चाहिए ना। हाँ, आप देखते हैं कि हाथ तो ऐसे सही आता है क्या? यार, सही है। सब बढ़िया है इनके? अरे, बड़ा मस्त चीज है वो। अरे, टॉप के माल है। कहाँ से लाए काका यार? अरे, गए रही ने नेवते। हाँ। ये हमका आँखी मारी ना, इनका आँखी मारा। अब चगड़ी बांध है, का रहे? हम कहा कि हाय चलिए बिके छापा। यार, ए, हम तुम चला जाए नेवते यार का तो। हाँ यार, चला पहले ऐसे निपट लीजिए, बाद में देखा जाए। यहीं से निपटा हो सके तो नहीं का टिकवा ली। हाँ यार, मस्त लागत है, हमको लागत है। वैसे सही है ये तो यार, अबे टाइट टाइट यहाँ सब। सुनो, टाइट टाइट है यार। ए भाई, दूधवा काहे पकड़ा था? कहाँ यार काका, का बात करत था? काम कुचरी लेके गरिया तब हम जानब कि हाँ पकड़ा था। नहीं यार काका, हम तो ट्राई मारत हैं, खाली चेक करते नहीं हम बस। देख, ये तोर सीना उना पकड़ी ने का? नहीं पकड़ी ना। अब का? जा, यार, यो पति झूठी नहीं है यार, के मेहरारू। अच्छा, ये भाई। एकर बियाह के भाग, ये तुम्हारे बेटवा है? व्यवहारी है। ये तुम्हारे व्यवहारी है, कौन सा व्यवहारी है तुम्हारे? हाँ? हाँ। अब मौका पा जाती तो ये बड़े खराब हैं, फांद डालत तो तू बचा ही नहीं उनका। यही तरह के तुम्हारे व्यवहारी हैं? और का? हैं? हाँ। अच्छा, चला, तो हाँ, बियाह ले हो जाए, चला। अच्छा, बियाहवा करा, उठा। हमका टाइम नहीं ना, अब तो जाके है, न्योता खा जाएगा, चला। न्योता खाया कि? हाँ, खाए ना, चला, जल्दी बियाह करा। चला, उठा। यार, मेरा रोज उनके लोग क्यों की हो? हाँ, यार, नहीं, नहीं, कहीं हाथ जोड़ के तो हाथ जोड़ दे। तू तो यार चड्ढा पहने आ, कहीं डोरी ना। ये हमें धरे नहीं। काहे बांधी है का हम? ला, हम बियाह जल्दी हो, ऐसा हो। सोच लिया। हाँ, बहुत जल्दी बियाह है। ला रे तो बियाह, तो साली ला बांध दे हम। चलो, पंडित जी। हाँ। मंत्र वंत्र पढ़ दियो तनी के। ऐसे बैठ जाओ। बैठे का? ऐसे जो ना चक्कर लगाई है। हाँ, चक्कर लगाई है, तो हुआँ बैठ जाओ। तो ना बाबा। तुम खटिया बैठ जाओ, आराम जाइए। खटिया बैठ जाएगा। नया, हाँ, नया जमाना है, जाओ बैठ जाओ। चलो भाई, चलो भाई, घूमो, घूमो अपन। चलते अंदर पढ़ो। मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वज, ये उल्टा काहे घूमत हो? पुंडरीकाक्षाय मंगलाय तनो हरि। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी। चलो भाई, जल्दी जल्दी चलो। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ओम। अरे दुल्हनिया बतासा लेस का हमरे ऊपर बहाव। नहीं, नहीं, ये फूल बहा है। फूल, अच्छा। समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। अरे यार रे। हाँ। यार बियाह उनके होत है, तू पीछे पीछे गाड़ी पीछे उनके तू पीछे पीछे लागे तो ऐसा खुल जाए फंदा मारे, है ना? उधर नाम तो हम नहीं देखेंगे तो। यार पीछे उनके हाथ पकड़ रखे पड़े ना ऊपर। अच्छा तू बाहर हटा, अब फूल फाली दूरी बाहर जाए बस। चलो ठीक है, जा, जा। हाँ। होत अरे। बियाह करत सात फेरा, आ घर मा घुस के साता का हेरा। अरे काका घर मा बैठे जैसन मेहर लात पकड़ के ठेला। रात भरे मा का मेहर पकड़ आए हो? पाए, होत धक्का मारा रे का? घर से भगाए। अरे घर मा जैसन मेहर आई, काका कहे उ चूतर बजाई। काका घर मा का बा पता है? अरे ऐसा बियाह कराई था कि जिंदगी में कबो लड़ाई झगड़ा ना होई। मंत्र पढ़ा उनका, मंत्र। हाँ, तो मंत्र तो पढ़ी था है। पढ़े रहा पंडित जी। हाँ, पढ़ो। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय मंगलाय ये क्या है? हाँ भाई। ये देखो, ये छेड़ा थे। कहाँ के रहा है सही? हम ये खड़े हैं। पंडित ना हुआ तो वहाँ। या ना चले। वही जो नहीं हरामी है का? का करा था? तो पिछवा से। का कह दी? अरे, हमको छेड़ा था। छेड़ा था? हाँ। तोरे पीछे कता चोट तो नहीं लाग गई? हमको चलिए, छेड़ा। मुंह निकल जा, चल ली, आओ। हाँ, जल्दी चलिए आओ। जल्दी आओ। फिर देख लिया। रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। बियाह संपन्न होइगा, वर कन्या बैठ जाओ। पंडित के आशीर्वाद ले ले जाओ। बस करिए, तना चलिए। चलो भैया, चलो भैया, वो होगा पंडित जी, नहीं को नहीं, चलिए। हाँ भैया, 151 रुपया 51 पैसा। दे रे। अरे दे ना जल्दी से। अरे देखो। का देखी दे? नउआ का देखो, का पैसा मांगी था, पैसा ला, पैसा। नहीं दे। पैसा, पैसा। ये भैंसा कहाँ? ओहो। हाँ, तो आगे बात कर। इतना बड़ा भैंसा मिल गवा, तुमका और कितना बड़ा भैंसा चाहिए, बताओ? ये भैंसा ना दे नउआ तुम्हारा। नेग दिया, नेग इनका, नेग। पंडित जी, अरे दान दक्षिणा कुछ मिले, बियाह कराई? दांत तो खोलबा। हाँ हो। हाँ, वो काम है। तू जा, तनी के भागा ना। हाँ, हाँ, बड़ा जबर मार। हाँ। नवा, तुम्हारे नवा पंडित यही तरह के हैं का? हाँ, कौनी ता नीक नीक तो देखात। ये क्यों ना छेड़ा थे? कहाँ? अच्छा काका। हाँ? अच्छा, हम सब चलित है अब। हाँ। अपन तुम समय उ का कहत है, उ रात, उ का कहत है? आपा सबको भैया रात सुहाग रात अपन सुहाग रात मनाओ क्या? हाँ, चांदी पर बैठा लीजिए। भैया नमस्ते। भैया, भैया। चला भैया। अब सुहाग रात मनावा जाए। अब का? इहो होत का? चलती हो यार, जल्दी। यार, चोरी कहाँ गया है? अरे दैया, कह के मसक दीस। ए, का करत है? बुढ़ऊ तनी दूध पी लिया। दूध? गरमाए है का? हाँ। काहे के यार दूधवा? गैया का यार। अरे, खांसी आ गया, कुछ उठाए रहे हैं का एहमा? अरे, एहमा का डावा है? एहमा का डायल है? बोल, या भाई, का बताई? ए, पकड़। अरे, पी लिया की? अरे, दूधवा तो पी लिया। हम पी ली ना। कहाँ पी ली हा? अच्छा। और ना आई गवा? गिलासवा के दूधवा पी ली कि तू और दूधवा पी ली? हैं? बहुत तुम्हारा काम जौन है। अच्छा, ये का पी ली? हाँ, बहुत मस्त खौलाए खिलाए। अरे का, दूध में तो जान है, जैसे तोहरे शरीर के अंदर जान है ना, वही तरह। हैं? हाँ। हाँ। अरे पहुड़ तो, पहुड़ते हो नहीं ना। पहुड़ा लंबी लंबी। आज तो तोहार चिरागा ये बाबू चो। इनका भी महीन का भांग बेटा आवत है। करे का हमका, अरे हमका ऊपर हुए थे। अरे तो तरे रहा, मेहरारू तरे रहा था। अरे, अरे का। अरे, ई तो हमारे, हमके दिया दिया है। ऐसे जौन है, बुढ़वा जौन है ना, बुढ़िया के आवे के नहीं रहा, तो क्या करे के लाया है? सपरा तो तोहर। अरे, बड़ी कातिल मेहरारू है। अरे, गाँव वाले हो, का जाने कहाँ से हमारे पास का करे के लाए हो हमका? हाँ? हमका का करे के अरे, लाए? मधिया के हमको दे दिया। कौनो खेती है कि कौनो ये ऐसे बड़ी खेती कौन हुआ था? कि बकरिया है कौनो? हाँ? बकरी चाहे सब अरे, बड़ी जबरदस्त मेहरारू है। बढ़िया माल काटिस यार। अरे यार, जवान मेहरारू पाए है, वो नहीं यार, ये कहाँ से पकड़ लावा यार? अरे, हमका लागत कोनो दो चार जयराम भैया। अरे, भवा ये। हाँ, काका। मजा काटा खूब। खूब। हैं? आओ, बियाह हुआ होई गवा? बियाह हुआ होइगा खूब अच्छी तरह से भैया। हैं? हाँ, नाही नूही इधर उधर के बात ज्यादा उल्टा सीधा। आज कस के काड़ा उनका। हाँ। हैं? ये तो तोहार मेहरू आए। कहाँ तो आए रे ढुनमुनिया? अरे, अरे, ये तो मारे है क्या यार? अरे, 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 बचाओ यार। अरे, हटा यार, काका। बचाओ भैया। अरे, कौन सा लाया है मेहरारू यार? अरे, काका, हमका काहे मरवावत? अरे भैया, बचा लिया। ओहो, बच गए भाई, नहीं मार देते यार। अरे यार, दुई लाठी हमरे अरे, डहपट मेहरारू मिली काका भाई। अरे, भाई, कौन तरह झेलत होई? यार, उनका तो भाई यहाँ चोट डावत होई। अरे, भाई, निकाल लाठी आदमी के। कहा तो है, बड़ी मस्त मेहरारू मिली है। कटहर मस्त मेहरारू मिली है। निकोल ले ऊ। रोकला उदार डाय होई रात भर। मार मार के इनका बना दे एकदम चटनी। ए भाई, नेवते में जाए कतहूँ मेहरारू फंसा के ना लौटे। नहीं भाई, दोबारा काका खिंचवा नहीं भाई अब। अरे काका, हाँ, जो भाई। मेहरारू के लगे होके ना जा। कहाँ जा भाई? हम तो कहीं सीधी सादी हुए यार, मारिस गाड़ी बोकला उतार दे। ये अच्छे हम मार दी यार। भाई जाता है, तू जा भाई। चला भाई, चली। हेलो भैया, हेलो। अगर हमरे काका के मेहरारू पसंद आई हुए तो चैनल का सब्सक्राइब कर देहो और लाइक कर देहो, वीडियो का शेयर। शेयर कर देहो। और जितना ज्यादा हो सके उतना ज्यादा।